आई हाय हाय हाय, मोर पतोह। का यार राजा बाबू, का हाल बा? ठीक आयो सूरज भाई, और कहाँ, कैसे हमरे किहाँ? अरे आए रहे वैसे घूमे। घूमे? हाँ, चलता हुआँ। कहाँ? हियाँ, एक कोट। ई कौन पगलाई है रे? ई कौन अंड बंड बोले के? का अंड बंड बोलते हैं? ई का हुआ है एक कोट? ई मजाक करते हैं तो, तो गुस्सान जाता है। खींच के मारब एक पड़ाका ना, दिमाग तोहर सही होइ जाए। तू घर आई या घरे मजाक करबे? कि मजाक बहरे कही जात है? अच्छा, गलती होइ गई, अब ना। कायदे से बैठे के बैठे ना, भाग सारे यहाँ से। मारा तो का एक पड़ाका वहाँ खींच के। अच्छा, अब कुछ न करबे। बहुत उल्टा सीधे बोलत है। हे भैया, सुनत हा? का भा? एक काम रहा, सुन लेता तनी के। बतावा। अरे भैया, भौजी तो बड़ी टॉप हइन, लपलपात हइन एकदम लिपस्टिक लगाई के। ये सारे है। ये का, देख, का भा? कायदे से बैठी घर है। हाँ। यहाँ यह ससुर छना रहता है। चल यहाँ कटी बैठ। हाँ, चल यहाँ कटी बैठ। बैठ। कब्बे देखत है ससुर छन रहता है। कायदे से ना बैठो आदमी। अच्छा, अब कुछ न करो। मारत मारत वहाँ दिमाग सही कर दे तोहर। कहा थई हम जात रहे नैहरे, तहार भैया बे आए ना, एका के गाड़ी कई देता। गाड़ी वाड़ी हम ना जाब करे। अरे कई देता बाबा, एक गाड़िए का भयो, गाड़िए से लिए न जाए पाई ही। अच्छा, सब बात छोड़ा, साइकिल से हम छोड़ दे, क्या कहा था? ऐसा ज्यादा बोलता है तो कहे कायदे से बैठने। अच्छा, बैठा तो कायदे से बैठना तो उठ चला जाए। अच्छा, अब कुछ नहीं। इतनी निकई हम साइकिल से जा। का बात? साइकिल से कहाँ जाही रे? अरे चले जाए। मत भौजाई ही चार चक्का से जाही, साइकिल से जाही रे? अरे तो कहा था हम ना करब, हमको हम ही लिया चला जाए। तो ज्यादा बड़ बड़ जिन बोल, चुप मार बैठे रहो। हाँ, चल बैठा ही है। चलो तब जात है नाई। अच्छा, का करे जाबू? हमरे नैहर में मेला लाग हुए, देखे जाबो, का करे जाब? ठीक है, अच्छा चला जाते हैं, लेकिन एक बात हमरा हुआ है। का? आवे लागू ना तो अपने छोटकी बहिनी के लिए आए और अच्छे से। अच्छा, पूरा गाँव गंधवाए दी, हम ना लिया का, जाने नहीं जा, अच्छा जल्दी से गाड़ी कई कावा। अच्छा ठीक है, जाते ही, लेकिन जौन कहा थे ओका ठीक है? ठीक बा, जा जल्दी। हाँ ठीक है। भौजी, ई सार जब तक रहे घर से निकलो जी। अच्छा जा तू पहले। हे देखा, पहले हम हमार बुढ़ऊ क्यों कोलरी ना देतन, जा रंगे मनेंगे उठ जा। अरे तो जा बुढ़ऊ का पहले बता दो, हमारी गणिया 10 लातन का हमके है ना। उठिन जा मनई नहीं हो जा। अरे जा तू, तू हमका आराम करे तनी से। उ सार चला गवा, रच के आराम कर ले, भौजी से मजा ले का। हमार घरा के देखा ताकाई वाला ना आइ बा। खटिया मचिया कुल से घामे में सड़त बरत, का बताई, क्या कही, हमरे न रहे, हम जानते हमार घर गन्हाबे करे दम। खटिया मचिया कुल हमार घामों, हाँ? ई कवन ससुरवा हमरे खटिया बोल रहा बा? कवन आ रे? ई कवन भोसड़िया वाला हमें खटिया बोल रहा बा? कवन आ रे? अरे, ए! अरे भोपड़िया वाला कवन आ रे? अरे का काका कहे रे? तू? का कहे? अरे काका, का कहे? अरे काका, गलती होइगी, गलती होइगी। क्यों हमरे खटिए पे आज तक बैठत ना, इतनी साफ सफाई से रही थे, आ तू भोसड़ी के अड़र के आई के बिना अरे चला जात ही घर में। आज तक हमरे खटिए पे क्यों ओलरत ना आए? बिन नहाए धोए, अरे नहाए, छिनरा जात ही। कहाँ रे, कहाँ? ये, ये, ये। हाँ, बताओ, बताओ। हमरे घरे केहू ना आए ने। हाँ। एको लड़किया हमें घरे ना, सब परदेस गहा, बाहर गहा। जात ही। अरे कहाँ चला है रे? कहाँ चला है? कनवा का उपारत है? काहे बड़ा में घरे आउबे? जात ही अब ना। आ, जिस हम देखत लठिया ना, तोहर दे फेर नहीं। हाँ, जात ही। कितिया सारे पता ना कहाँ से हमरे, अरे यार, बैठ गया नहीं। भोसड़ी वाले। अरे दुल्हनिया, अरे अउते रस के लिए उते रस पीत, पानी ओनी, बड़ी पियास लाग बे। कहूँ घर में घुसरी रहत रे। अरे आओ जल्दी, कहाँ विवेकवा रे? उआ भोड़िया वाला बारह की ना घूमत रहत है लड़किया, दोनों सारे नालायक निकल गए। लिया, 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 देर से पानी वानी पी। ओ भाई, का करता है ना रे, बड़ी तेज पियास लागे। अच्छा बाबू, हम जात रहे नैहरे। कहाँ रे? बाबू जाती ससुरारी। ससुरारी? हाँ। के ससुरारी रोज तैयार रहा ससुर तू? बताई न बाबू, आज हमरे किहाँ मेला लागे। यार, अरे यार, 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 रोज तू का बाबू? ससुरारी, का रोज रोज ससुरारी याद करता है रे? मेला है बाबू। अच्छा, मेला है। हाँ। हाँ, हाँ, हाँ। त मेला तोहरे नैहरे है। हाँ, हाँ। आ तोहरे ससुरारी। हाँ। तब त जाब बहुत जरूरी बा। ना? हाँ। तब मजा तैयार ही होइ गया। माई लिपस्टिक लगाए का बात है, के का नैहरवा में देखाउबे? हैं? का बाबू, तोहका यही रहि गो अब देखै के, अपने पतोहू तू देखबे? अरे काउ करत है, काउ नाहीं? अरे, कौनो बुरा माने वाली बात नाहीं बेटवा। नाहीं, नाहीं, तू लिपस्टिक देखबे, ये हम कुछ और देखै लागे। देखा त ना, ये राजू बतावा तही। अब हम मुँह मून ले। दा, देखा बुढ़ऊ। ये भी तो कहीं भी बुढ़ऊ के सामने मुँह मूने रहा करे। ई का रे बेटवा? हाँ। जात है ये यहाँ। हाँ बाबू। घरे कुल काम धाम कहीं ले है। औ कहाँ गए, बबवा कहाँ गए? कहूँ गवा हुई, हम नहीं जाने। तो कैसे? बताई ना, हम गाड़ी सहेजे रहे, अबे तक लौटे नाई, कब तक लख्या जात ही मऊ। हाय, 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 हाय। गाड़ी से जाबू ना? तऊ। अरे हाँ, घाम बाटे, एकदम मेकअप वेकअप खराब होइ जाए तोहार, ना? तऊ बाबू सही कहत हा। हाँ रे। तऊ। तब कैसे जाबू फिर? पैदले जात ही रास्ता। पैदल जिन जा, पैसा वैसा ना होए ना हो। ना है, पैसा ना है। अरे बैठा रहा, इधर थकी है बेचारी, बैठ, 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 बैठ। भूल गए, कहीं देवा रहा। ई का करत बा? पैसा वैसा तो लेना होगा। नाई बाबू, नाई बाबू, दे देबे, ठीक है। तोहरे ना, तोहरे ना होए। नाई। कितना चाहे? बाबू। हाँ, हाँ। जितना होए दे दे। बात मजे के बेटवा, बाबू। जितना खर्च कई पावा दुनू परानी उतना देई। 1000-500 दे दे। हैं? जितना दे दे। नहीं हो, 1000-500 दे दे, इतने में हो जाए। और दे दे तो। हाँ, हाँ, हाँ। काहे नैहरे जाबू, अपने माई ओई का अनरसा उनरसा लइ जाबू, ना? और यार दोस्त हो ना कुछ लइ जाबू। अब बाबू। आ तू भोसड़ी के देश से जाता, सरऊ मेहरारू कहे, जब देखा तब भोसड़ी के नैहरे, नैहरे, ससुरारी, इतना काम धाम घरे परा बा, के करे रे? कैसे पूछ के भोसड़ी के ई बैग उठा ले रोज तुम? जब देखा तब ससुरारी, जब देखा तब नैहरे। हमहू घरे के मालिक हई, एको अगर पूछा हमसे कोई? अरे बाबू, तू हइये नाहीं रहे। कहाँ चला गए रहे? कहाँ चला गए रहे हम? जवानी कहे, बिस्तु यस भाई, ऐसे छउआ भले लिपस्टिक लगाए के, जवान कहे, आ तू भोसड़ी के लिए चल रहा। हम बिस्तुइया तोहका देखाते बुढ़ऊ। का कहे रे? जब जाए लगा नहीं है, तभी बुढ़ऊ तही जरा केस गरमा के छोला ये हम सबका जानता ना। जान लियो। देख। चुप ना रह, इतना दिन बहुत चुप रहे कर बुढ़ऊ के। विवेकवा, मेहर बता सारे। देखत है का बोलत भी रही? बाबू, ही चुप रहो। अरे, चुप रहे। अरे बाबू, तू चुप रह सकत। अरे, हाले भोसड़ी के, कल लवंडी ते हमका समझौबे, ई जवन कहे, वही सही, हम जवन कहब गलत है। बुढ़ऊ, सुना, काली लवंडी ऊपरा चढ़ियावत, लाज शरम नान तोहरे गाँव देश देखे का कहे। हमका चुप मरावत है, अरे, एका ना चुप मरावत है। काली लवंडी तोहका कहत हन, पहिने ओढ़े न अपने लवंडी। लवंडी, लवंडी, जब देखा तोहार my phone के रहे हमसे, एक बतलाओ अपन माई से, बतलाओ। काहे बतियाओ? बतलाओ अपन माई से। हम जाए के रहा, बताए रुक, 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 रुक। तोरे माई से। अरे रहा बाबू। रुक, रुक। बाबू, बाबू। एकदम छड़ाऊ तो हका। बिस्ती कहे चल दे भाई। कल लवंडी जोन है। रुक जरा। पूछी तो बूढ़ा का दे दे। हाँ, हेलो। अरे जड़मी तोहार ओढ़ी दिसाई, ई तोहार बिटिया ही देखा चढ़ काटे बाटे, न पानी दाना हमका देख, हम परेशान हई। तू का रोज बोलाए रहत हुए का नेवासा वासा देबू का? एक खिलड़िया हमार भड़ुअन की नाय सार बैग टांग के भोसड़ी वाला, ई जहाँ कहे चल दे। का कहू? का कहू तू? चुप सारे, चुप। बूढ़ा, बूढ़ा, वहाँ बूढ़ा तोहरे जवन ना तवन का जब सराऊ। देखा तू समधी ना हो, समझने की ना रहू। ये अपने बिटिया के समझा दिहू। हंसत हऊ का बताऊ? तोहरे मुंह में हम डाल देब। हे, अरे बाबू, लाठी। उल्टा सीधा बोल। चुप सारे। उल्टा सीधा, उल्टा सीधा। का रे? जवन ई कहे तो वही करबे? करी था। ओ, सड़ी के। अरे बाबू ना, ए, सड़ी नहीं के। बाबू। ए? जाबे, बाबू, रहे दे। जाबे, जाबे, जाबे। एक पैसा काम नाई करे, खाए घरे तू। अरे बाबू, रहे दे। तो ससुरारी, का रहे दे रे? देखे, के, एकरे बुढ़ो के लाज लागे चाहे। लात तोहरे लागे चाहे, थारे करे कहे चल। जाबे पे। ना जा, ना जा, ना जा, ना जा, ना जा, अबे ना जंतु जा। ना, हमें ना बुढ़ापा कर देख। भाग, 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 भाग। चल घरे, चल घरे। बंद हुआ ना, एक आखर कहे सारा। नहीं, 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 नहीं। चल, चल घरे। काजे सराऊ रहे, मेहरारू कहे चल बस ज्यादा ना। ये साले एकदम ये देखा, कतो बूढ़ा चला जाए ना, तब चला जाए। हाँ, चला, चला, अंदर चला जाए, देखा जाए तब। अरे बतावा। का बाबू, का भय? तू कहाँ घूमे गया रहा बाबू, का भवा? अरे, कौनो मुँह गड़िए करे। किस गाड़ी रे? अरे वहन जइहीं नैहरे अपने। जात रहे ससुर, देखत नाहीं है यार। तो और जब साले नखरा बात है। चुतिया साले देखा था। अरे बाबू, वहन जरूरी फोन आए रहे, जाए देता, कहाँ डांटत है, ओकर my phone के कौन फोन? ओकर my phone के रहे? हाँ, कौनो जरूरी काम बे। तो ओकर माई हमरे लगे काहे ना फोन के, तोहरे लगे केहेस? अरे लगाए के बताए रहे, हम गाड़ी के रहे, सही जाए। तो हमका बतावे चाहे ना, हम तो डांट और दे उन्हन का। अरे जाए देता, कौनो जरूरी काम होए तब। जरूरी काम रहा? बीच में तू उड़ंगा डावत है भैया, कौनो बात होए तब। ए बेटो विवेक, अरे आवा, आवा। ओकर मेहरुआ झउआ में लिपस्टिक लगा गया, तो मैं रिस लग गया, डांट और दे। अरे अब बताइए आप। अरे रे, काम, अरे तो ससुर जरूरी काम रहा बेटवा, बतावे जाए ना। बतावा, तही गरमान अरे चला बतैया, जाते हैं। अरे गरमा, अरे जब जरूरी रहा, तो हमें लगा यार कि बताई दे तू, हाँ बाबू हम जाब नैहरे। अरे हम व्यवस्था करी, रुपया पैसा दे, साधन दे, जा तू। हम तो कहीं वैसे जात है, सरवा भणुआ के यहाँ लग जात बा। हाय, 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 मो पतो। बुढ़ऊ हमसे चुम्मा मांगत है। अरे का कलंक लगावत हऊ, यहाँ बुढ़ाई जाए। दू दू लड़कियाँ खड़ा हैं सामने, लजा रच के। ई तो हम कहे गुस्सान हो, शांत हो गया। अच्छा। चला खाना पीना बनवा, प्रेम से खावा जाए, रहा ए जाए। बाबू, लेट जिन करा, इनके से जाए जाना। तो गड़िया उड़िया क्या है? गड़िया आवत है। आवे दा, 2000 रुपया रखे जेबो में। लेकिन जाए दे, हाँ, लियावा जिन भाई, इन्ना के दाई दे। अच्छा, चला जा मार के। जा रात में रहा, सवेरे चला, अच्छा? ठीक, ठीक है। हाँ, जा बेटवा, बतावे क्या है बतावा, तही छोले नहीं अरे, जा, गलती हुई भाई।